बाबा। हाँ बच्चा। अरे, ई हमार ऐसे दिना कैसे कटी? इतना दिन से हम चेला बना हई। तो कहे का चाहत है? कहा इहे चाहित बा, कुछ मर मंतर हमहू बताओ ना। जब केउ आई देखावे, जब हम मंतर मारब, झारब, फूंकब, तो हम सीख लिहे। अच्छा, वह सीखब। तब का सत्यार मंतर बताइब, हम चलइए, छुट्टी नाहीं मिलत है। हाँ। कहूँ वहीं से फोन आइ जात है कि आओ हमरे देख दियो, उनके फोन आइ जाए, वहीं देख दियो, हम कुल दिना भर दौड़बे करित है। तो बाबा हो, आज केउ देखात नाई बा, कौन हुआ? अब मजे मजे जनिहे कि महाराज जी यहाँ आए रहे लागिन, तब अइहें, तब वैसे थोड़ो अइहें भाई, एक दिन देखे रहन। हाँ। अब देखो, वरना आराम फायदा भय हुई। हाँ। पहले, जैसे अबहीं मूड फ्रेश बाय नाई। तब का करे? तब तक कहते हो तो ये चाहे दुई ब्रांड रखा रहा। हाँ। कहते हो मारा जाते कि एक पैक। हाँ, बना, बना। कवन खोली, घुरचहिया की यका? नाहीं, घुरचहिया खोल, जौन काम करे। रुक जा, डायरेक्ट वाला। रुक जा, रुक जा बाबा। ए बाबा, रुक जा, रुक जा। हाँ, लाओ। बाबा, बिना पानी के लेबो कि? पनिया नाहीं रही तो तनिका ढेर मौसम पकड़ी। अच्छा, अच्छा, ठर्रा मारत। ठीक, ठीक, ठीक। बाबा, हमहू अपना खत्ती बनाई था। बना ले, बना ले, बना ले। आखिर कहाँ जाबे तै, जब का बोलते हमरे संघरिये है। हाँ, लेकिन बाबा, हम पनिया थोड़े मिलाई। छोड़ ले, छोड़ ले। नहीं, कहूँ हमरे ढेर चढ़ जाए तब। छोड़ ले। हाँ, हाँ, थोड़े, थोड़े मिलाई लिए। बाबा हो, गिलसवा लुकवाई दियो। हाँ, नाहीं केउ आवे तो कहे कि तो कहिए सोखाई करत हैं कि मने दारू पियत हैं। होइ सकत है केउ आवे जाए। आज तो भैया काव बताई। बाबा हो, इहे कुछ मनई देखात है हो, लागत है आवत है कस्टमर। बाबा ठीक होइ जाओ, ठीक होइ जाओ। आइ जाते तो नाहीं ढेर कुछ तो। बाबा गोड़ धरती। कल्लात हुए, कल्लात हुए, कल्लात हुए। बाबा, ये हमरे लड़कवा के देखा जाए, बहुत परेशान है। जब से मेहररुआ भाग गया है, एकर तो बहुत जान लो परेशानी बा है। दिक्कत है? हाँ, बहुत ज्यादा दिक्कत है बाबा। दिक्कत है, परेशानी है? नहीं, दिक्कत है बाबा। हाँ। हाँ, यार, बार बहुत मुँह मारता है, का बताई, बहुत परेशानी है। बाबा हो, एका सिरे मंगवाई लियो। हाँ बाबा, तिनका तबे खुलासा होई का। कुछ ला हो? बाबा, लाए तो नाई है, दुकनिया यहाँ कहूँ नाई है, अब का करी आखिर में? ओ, हैं? जायफल वायफल नाई ला है? नाई बाबा, जायफल वायफल ला है बाबा। लाओ, दे, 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 जायफलवा दियो, जायफलवा दियो, अब वही बाबा, अब देखो। लाई था बाबा, तिनका देखा जाए। भूल दी है अब बाबा तुरंत है। सबसे बड़ी, सबसे बड़ी चप्पल का चप्पल, ओ, अखड़वा चप्पल पहिरे चला है, तोहरे सब। मार भर भर कह दिया। बैठ जा। बहुत परेशानी है बाबा, वो एक जान लो पैसा बहुत भूत डारेन बाबा। हट, दास तो नहीं कहते तेरे। लाओ, अगरबत्ती लाओ। लीन जा बाबा। ओ, जयफलवन बोलता ला है, बोलता ला हाँ बाबा, जे बाजत है। ई बोलता है। बोलता है। एक ठो गूंग है। अच्छा, ई बोलता वाला काम लागी। तब ना जानकारी रही, उ तो जानकारी रहा महाराज, का करी आखिर में। चढ़ाई दिया नहीं पर। ठीक, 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 ठीक। मंगवाई दी? मंगवाओ। मंगवावा, वो तो खुल के आवा। बाबा। कहाँ से परेशान है, कहाँ से दिक्कत है, कैसे बहुत परेशान हम होइ गया है। ये बहुत टाइट देखात है। हाँ। चंदा आज चापब। चाप दियो बाबा, ताकि जाने केहू बाबा के पाले परा रहे हैं। चलो यहाँ रहो। अरे अगरबत्ती। आओ खुल के। नहीं चलबो? धराई नहीं देत है बच्चा। इनका ध्यान से लागत है बाबा, दोगला लागत है, दोगला है। दोगला पैदे भय रहा का? बहुत लागत है वो है। बहुत खुल के आओ। बहुत परेशान होइ गया है हम। चलो। क्या हो? कैनिया। कैनिया? हाँ। तो आखिर दिक्कत का है? क्यों, का का परेशान कियो? और पूजा पाठ बताओ, कैनिया हो? कैनिया होई। तो चाही का हो तुहें? हाँ, बहिनिया। अब 50 सरसा गिरी, हमरा अपन बहिन नाई दे पाए, दूसरे कहो भले देवाई दी। अरे बगलिया वाले बाबू, चलो देवाई दियो। हाँ, ए, बाबा, ई गलत काम है, ई मेर नाई देवता ठीक है। दूसर कुछ मांग ले। दूसर नाई होइ सकत। अच्छा, चलो ठीक है, देवाई दियब। हाँ। और शांत रहो, परेशान न करो यह लड़का, न परेशान अपना हो। ठीक बा। और यहाँ वहाँ केहू घरे मूड़ा ना पेलाओ। ठीक है। हाँ, नाहीं तो देही पे लाठी गिरी। का बात है, परेशानी हो का? जब से वो लड़कवा देखाए लेके गएन है, तब से हमें दिक्कत या कुछ हुई गए। ओ, ओका छोड़ के तुहें तो नाहीं पछेड़त है। बतिये पड़त है बाबा। तो तुहें आराम होइ जाई। हाँ, तो हम भर के धरे ही गुल्ली। हाँ। और दे दीत बा, कल ले जाए, पहिर लिहो। हाँ बाबा। और मुड़वारी धरे रहो। ठीक है बाबा। हाँ, हलो पकड़ो। और एका का बोलत है, गुल्ली छोड़ेउ ना तू। ठीक है बाबा। हाँ, और केहू देखायो ना। देखो, हम बहुत ढंग से देखी, ते जेका देख दिहन, ते हमहीं क ताकत है। ये देखो, नहीं देख दिहन, तब से हमहीं क ताकत है। बाबा। हाँ, और एक दाई का बोलते, एक ठो देख दिए रहन उनके बुआ के, तब से वह फोन करत थी कि कब आके भेटाई ले। बाबा, हमार ठीक होए के चाही। हाँ, ओकरे बाद मा एक दाई उनके बहिनिया के देख दिए रहन, तब से वनहू परेशान है, का बोलते रहिए ताकत ही कब आई जाते। एक दाई करे सढ़ुआइनिया के देख दिहन, अब वो घरे तहलका मचाए बा। यह कहत है घरा कि उन्हें बुलाए के हम्मे मिलवाओ, हम बहुत ढंग से देखी, तब तुहें गुल्ली भर दिया है। आपका धन्यवाद है। हाँ, और जाओ, ओकरे बाद में आराम होइ जाई, ओका गुल्ली पहिर लिहो। ठीक है बाबा। हाँ। और एक कस्टमर आवत बा, आज तो भदरान। वह हम चाहित है कि आवा जाए। ओ, कल्लात हुए, कल्लात हुए, आवा जाए, आवा जाए, बैठा जाए भैया। बाबा, ई कब से शुरू किहो? अरे, ई हम्मे का बोलते होइ गए, कम से कम 10-11 साल। 10-11 साल तो माइक में बोलो तो। ओ, माइक लइक, अच्छा, अच्छा, माइक में 10-11 साल से हम करीत है, बहुत दूरे रहन भैया ना। हाँ। वो हम कम से कम 12-13, दुई दर्जन मर्डर के हैं। अच्छा, मर्डर वाला बाबा हो का? नाहीं, जैसे वस मर्डर नाहीं, हाँ। जहाँ पहिले ओझैया करत रहन, हाँ। जहाँ पहिले ओझैया करत रहन, वहाँ खसी भेड़ा चढ़वाए हैं। अच्छा, अच्छा। कम से कम दुई दर्जन। हाँ। तो वहाँ यहाँ कैसे तबे हम पड़ाव डालो बाबा? अब वह सोचन कि बहुत ढेर दिन होइ गए, हम नहीं सब जान गए, अब आपन वहाँ से खुद कहूँ अंते चल का आश्रम बनावे के चाही। हाँ। तो अब यह हमें एकांत लाग कि चलो वहीं आपन यहीं बढ़िया साधारण रही, हाँ। आपन यहीं रहब चुपाई मारे, हाँ। और आई है तो वहीं से आपन रोजी रोटी चली। हाँ। अब भाई जेकर झाड़ फूँक अब ठीक होई ते तो लाई सीधा कुछ दे के जाबे करी। हाँ, तो बस दुइये मुर्गी मुर्गा है, चलवा हम। हाँ, तो पूजा में काव काव लीन जात है बाबा? मूजक जूठ, मूजक लाशा होइ गए, हाँ। नदी के सुअर होइ गए, हाँ। चूंटी के दूध होइ गए, हाँ। मसक करियजी होइ गए, अच्छा। घोड़क लीद होइ गए, हाँ। गदहा के पेशाब। अच्छा, अच्छा, तो ये हम अवघड़ी बाबा है, हम सब अच्छा। अवघड़ी बाबा हैं। और खाना में का लीन जात है बाबा? खाना में बस 2 कुंटल भूसा हुए, हाँ। ओकरे बाद 1 कुंटल खरी, ओकरे बाद में फिर ओका धई के कराही में हाँ। और पकाई दियो, ओकरे बाद में बस। बाबा, ये दारू वारू रखे हो तो चिखना में का लीन जात है? चिखना में? हाँ। चिखना में बस थोड़ नाहीं ढेर, बस खाली जैसे वैसे करियजी पथरी मिल जाए। अच्छा, चिखना में करियजी? करियजी पथरी और कोनो चीज नाहीं। तो कौने जानवर के मिल जाए? जानवर चाहे जौन हो, घड़ी है ना। अच्छा, अच्छा। जानवर से नाहीं मतलब है। हाँ, तो बाबा, तो हमरो तनिका परेशान रहेन, हमहू तनिका ताक देतो। अच्छा, दिक्कत है। हाँ, दिक्कतियो है, परेशानियो दोनों है। बैठो, बैठो। ऐसन बात है। बंद कर दी? हाँ, माइक बंद करो, बाबा कुछ बिचरी, हाँ। बाबा, ई लकड़ी धरे हो कि उ का हुआ? ई जायफल हुआ है। नहीं, हई चीजिया का हुआ? ई जैसे हम अवघड़ी है तो ये हड्डी से देखित है। अच्छा, हड्डी तो हड्डियाँ मजबूत कर दिया। हाँ। अच्छा, तनिका देख बाबा। काहे से हमार माइको पहले चप्पल उप्पल बाहर निकारो, अखड़वा पे चढ़ी आयो। अरे हम फटकरबो, हम पत्रकार होई। अरे ठीक बा, तब देखाइबो। पत्रकार हो चाहे जे हो, जब अखाड़ा पे चप्पल पहले चलाइबो। अच्छा ठीक है, ठीक है। यहाँ बैठ जाई? हाँ, और एत्ते अब लामे देखइबो। अच्छा, यहाँ बैठी। ई मोमबत्ती, अच्छा, अगरबत्ती हो। बैठी यहाँ मुड़वे से दिक्कत है? हाँ? दिक्कत तो है ज्यादा मुड़े में रहत है। सबसे ज्यादा, हाँ बाबा, कैसे तू पकड़ ले गयो? अरे हम बहुत पहुँचानदार है। हाँ। हाँ। लम्बा पहुँचा। हम पहले से जान जाई थे कि केका कौन दिक्कत है। ठीक है बाबा। इनका हमारे मुड़वा झाड़ दो तो। ओ दुहाई धर्मावतार की, झाड़ झूड़ के ठीक करी, मई जाओ हम का करी। और जय हो दुहाई धर्मा, कह दियो तो। तो हम गारी दिहन है। हम गरियाव ना है हम। हम देवता हमारे एक ठो बहुत अतोड़ है। बाँव काट जात है, बाँव काट जात है जब बलाइत है। अच्छा। देखो खड़ा है सामने, आवत ना है तो वही डांटन है कि आओ, सवार हुए, ठीक हुए। ठीक है, ठीक है बाबा, ठीक है, हमहीं से गलती हुई है। देखाओ कोई तो ठौरिये देखाओ। नहीं, नहीं, ठीक है। जय हो, जय हो, जय हो। कुछ आराम बा? हाँ बाबा, जब से पकड़े हो है, तब से हुआ तो है कुछ। लाओ हड्डी। फेंकवाए दियो बाबा, हड्डिया झाड़ दियो तो। जय हो, आराम मिल जाए, हड्डी कोड्डी कूद कूद, गाड़ी में पेलब कूद कूद। जय हो, कुछ आराम है? हाँ बाबा, कुछ है, बहुत ज्यादा। जरा हरियर होइगी बाबा। अब कुछ करे के पड़ी बाबा, हमरो मना कहत रहते कि दरुइया पिए के बाबा। ओ, लाए लाए है? नाय, लायन तो नाय। यही किराने की दुकान रह जाए तो 1 लीटर ले आते हो। अब बाबा, हम यहाँ हम चला आए रहन तो हम क्यों चीन्हे कि ना चीन्हे? इहो बात है। अब यही में से तनिका बहुत दे दे तो बाबा। प्रसादी? हाँ, प्रसादी। दे दे, दे दे, दे दे। गिलासवा लाओ, दे दी थोड़े का, इंग्लिशिया में कह दिए। हाँ, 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 हाँ। हाँ। बाबा, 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 बाबा। लियो, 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 लियो। भाई भूखा, खाना वाना खाए ना है। नहीं तो ज्यादा ना पियो, थोड़े प्रसाद हो, वो उतना नहीं नुकसान करे। तनिका बाबा, तनिका देखे हो हमार। ठीक है। नहीं, हम नशा आई जाई, अब हम उठा के तू ही चढ़ी बैठी। नहीं, नहीं, ऐसे दिक्कत नहीं है। अबे तो खड़ो बैठा है ना। हाँ, मार दियो। पनिया लेबो कि बिना पानी के मरबो? ठर्रा मारी थे ऐसे। तब ठीक, ठीक। तब तो तुम्हें आराम पियल के हो जाए। कुछ है फुर्सत? ए बाबा। अब सवार ए बाबा, अब सवार। पहले काहे नहीं बताए, मुँह खच्चड़ी है, ये करती आ रहे। हाँ बाबा, तुम ऐसे भगावत हो? नहीं, आहो तो रहो। नहीं, तू भगावत हो तो बताओ। नाहीं, कोनो दिक्कत ना है, भगाइत ना है। बाबा। ए बच्चा। ई तो जैसे लड़ी हम भागित बा। हम भागित त रहो। नाही बाबा, हम कमजोर है। ऐसन कोनो बात नहीं है, संभाल लीन जाई, दुई मिला है। बुलाओ करेर का देवतवा का है। लेकिन ए बाबा, देवता उवता नहीं है बाबा, अब खाली तुम हम मारे मन कहत बा। कौन मेर पाला पड़ गए? बाबा भागो, हम तो कहते ही इतने में इज्जत बा। यह देवता हमार नाई उते, क्यों नाई है? बोलो बाबा। बाबा, इज्जत बची नाई, करब खाब कुल चला जाई। देखो। चमकियाओ ना बाबा। रुक जाओ भाई बाबा।